हाय, आजकल के पतोहिया बड़ा रंग करे, ससुइयन के तंग करे ना। आजकल के पतोहियन बड़ा रंग करे, अरे ससुइयन के तंग करे ना। वैसे गाना भी सही निकाले हैं गायककार लोग जवन हैं, लेखककार लोग जवन हैं, गाना एकदम फिट निकाले हैं। तनिको कमी ना, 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 तनिको कमी हइये ना बा गाना में। आजकल के पतोह तो जैसे अपन एहसास भा हैं, अपन एहसास भा हैं। का सास के देखिहैं, पतोह खुदे चाहे तो सास से करवाए ले, उन्हें सास के पतोह का देखिहैं। चली ऐसे जरई डाले है, चिरई हड़ाई देने, कुल बीनी ले जइहैं, घापा घाप। का बतावे ऐसे एकदम, अब त इतना काम आइ गया खेते में, इतना काम आइ गया बा, करत करत एकदम जीव उबियाइ गई। लेकिन का कहिए थे देखवारन के, जैसे हमरे ऑन भयन, का कहिए थे हाफ बैंड, ऑन भयन तो कहिए, का करत है दिना भर? बनाए खाए के दुइ ठो रोटी पोई लेबू, टीपी लेबू, सोई रहा तू, का बा हालत रे? खेते कियारी में आवे ने, हैं? घसिया रहा, हम त कहे कुछ हालात बा। खेते कियारी में आवे, त आजकल ने यही रहा त कर किरौना कतौ देखइहे, कतौ काउ कहे, जाए दे। उहे हमरे उ जौन है ने, पिट्टू के पापा, कहिए काउ करत हो, दिना भर बैठी रहत हो, खाली दुइ ठो रोटी टीपी लेबू, बस होई गे तोहन लोगन काम होई बा। और जब घरे रहे तब न समझ में आवे। अब बतावा, तना जरई डाल देन, कुल चिरई चरोमन बिनत है। हाँ त इहे जान ले, चली हाली हाली। अरे राम राम, करे कौने का बाछड़िया बकरिया रे? अरे त आज ले चलावे ना, गिराई देब, तोहन लोगन के काट देब। करे कौने के बा रे, कौने के बा? बतावा, सबसे जरई पूरा खा चिना साई। अरे, कौन खाता में गोसाया ओसाया के पता ना है? इन्हा लोगन गधा के नानी लोगन आई के पूरा एकदम उमान छुटावत चरत हैं। करे है। अरे, ई हम जानत हई, चाहे टन्नो बक होई और चाहे निसवा होई, चाहे गुलशनवा माई होई। और ना, अब ले चलत हई, बेच दे, चेक मोबाइलिया, मोबाइलिया घरा बा, नहीं चेका बोलाए के हिस धीरे से लदवाई दे, चला जा धरतीन। तब गधा के नानी खाई खाई त मोटान जात हई, तबे त कही त हमार कौन बतावा, सब्जी खेतवा खचाई, खचाई ना आवत बाटे। अब ई हाल बा बहिन, बैठाई ना के तबे, देखिए बैठाई उठाई, ये कौन हाल होई? एने तबे एकदम खड़ी खेती चलाई लेत हई। का बताई, हे ही जो आई गए खेते में। हाँ, हाँ, हड़ा, हड़ा। कड़ गधा के नानी नियत तने जाती काहेन रे? कैसे ना कहा था? कड़े कड़े कौआ, नवाब के बेटौआ, नवाब गएन दिल्ली, लिया चार पिल्ली, एक पिल्लिया कानी तोरे माइक लागे नानी। हट के चला जा जाएंगे ऐसे। हाँ, हाँ। अरे राम रे, गिलबा का रे, गोड़ आधा सादा बा। ए, का बतावे, कौआ हड़ावे आही त हमने के जब माई ओई रहा छिमी बोए ना, हमने ऐसे जाए जाए कही हुई। कड़े कड़े कौआ गदार भइल जोन्हरी, कड़े कड़े कौआ गदार भइल जोन्हरी। चला, ऐसे गजबे हमरे बिट्टू पापा लगाए हैं, एकदम बलबलाई पूरा निकर आवत बा। एको बिये ऐसा ना बा कि जवन न जाम होए। कुल में देखा एकदम आँखा बलबलाई फइके बा, देखा। देखा, या कुल में फइके बा। एको ऐसा ना बा कि जौने में आँख न देखात होए। हाँ, ऐसे एकदम पूरा लगवाई देब, एकदम सेत के चावल होई, जौन कोटा में मिले, हचचाई बेचब, और घरे कुल हचक के खा। कोटा के चावल मुँहे में ना आई बैठत। बैठत त नाई बहिनी, लेकिन ना रहे पे त उहउ नाई मिलत। उहउ ऐसन होइ जाता समय एक दाई ना, उहउ नाई मिलत कोटो वाला। ऐसे घास से उखाड़ दे, एको घास से ना रहा ये में। ठीक है बा, जना भले मन से दू चरचरहा बरबरहा बा, लेकिन बेचारा जना आई के का कही थे, गोड़ ओड़ के बोई दे, हमें खाली रखावे आवे के बाटे, तब हमार फाटत बाटे। और जब गोड़ के लगावे खुद, बोए खुद, तब कवन हाल होत। चली ओइसे, अब ना, अब तो संझा होत बा, ना, नहीं है। का करिहैं ना दिखी गाड़ू, गोड़िहैं ने, लगइहैं ना, है ये कटऊ, एनहै लड़क पुते कहत रहे, का कहिए थे, "हे हो, अबकी संडा लगाई दे, अबकी संडा लगाई दे।" लेकिन ना, संडवा में बहुत बड़ा बड़ा चावल होता, काहे एक चावल में दू ठे निकरत है। लेकिन जब इनके सुनाए है ये कटऊ के, तब ने ना सुनाबे न करे। अब्बे देखा, पड़ोसिन वाली जौन भौजी हईन, उन कह दे, "फलाने हमार हे ही करे, बहू करे।" ए, नदी गाड़ू डेढ़ गोड़े कूदे लगी हैं, तब कुछ देखाबे न करी। एको दाई ना कही, "हाँ, नाही, न करब, न करब, का कही सो, नाही चाची माई न करब।" चाहे जे कही देस, एकदम भरान रही है ये कटऊ। और अपन कहे, अब की देख ले, केहू के संडल अंडल लगावे गए हैं ने, तो उनकर गोड़वो काट ले। हाँ, तो ऐसन मारब न त बरसात भर उठबो न करिहें, यह जाने रहिहें। हाँ, जौने के मारी हम बोली तो ना कि जाए देखे मनसेधू नोखे के बाटे, ते मनसेधू कपारे पे चढ़ के मूतत हन। ई त हाल बे। हाँ, तो ऐसे जैसे सबका सुनत अपने मेहरारू सुन लो, ओकरा का करे तकलीफ हो। अब बतावा, कहे संडल आई लगाई दे, ई लिए जराई डाल देन। खेते में तो आइब न गोड़ धरे, जाए मनई लगाई के अपन लगावे, लगइबे न करब। अगर संडल लगाए होते तो खुशी मारे अपन गाय के कजरी लगाए होई। अब तो लगइबे न करब। घबराए जिन, नदी के गाड़ू, एकदम जौन अत करे ने, यह मना कहा था ने, छोड़ भाई कुल नैहरे चली जाई, नैहरे चली जाई। जब अकेले खटिहैं बाहर से घरे ले, तब समझ में आई है ये कटाऊ के। एकदम लड़के वड़के कुल छोड़ के चला जाई, छर्री भर्री है ने, कुल मिला के छोड़ के जाई, तब समझ में आवे इनके। जब बनइहैं खियइहैं दुई बेला ने, तब समझ में आई, जब कहीं का करत हूँ, का करत हूँ ने, तब पता लाई, हाँ, का करी था। ऐसे ना समझ में आवत बने। चली, ऐसे जाए हटावा, जाए तो झंझट खत्म करा। कह दे, चट्ठे मनई गउँवा में के लियाई के, अकवारी, कजनी कैसे ना अगवारी पिछवारी कह गया था। जाए दे, मनई लगाई लेही, ऐसे 400-500 एक मनई खोए, अपन देख हटाई देंगे, 2-3 दिन को उनकर दी।